देखो अम्मा, छठ माई से जौन मनौतिया हम मांगे रहे, उ तो हमार पूरी कइ दिहिन। अब तो सुपवा लइके दुआरी दुआरी हम भिखिया मांगे जइबे करीब। छठ पूजवा में केतनी शक्ति है, अबहिन तू जनतिउ नाही। अगर सच्चे मन से जे केहू मनौतिया मांगत है, छठ माई ओकर पूरी कइ देथिन, जइसे हमार पूरी कइ दिहिन। अब तो दुआरी दुआरी हम भिखिया मांगे जइबे करीब। लागत बा ई हम्मे इहाँ रहाय वहाय देई नाही। तब अम्मा हम जाई। कहाँ जात हयू? अरे सुपवा लइके दुआरी दुआरी भिखिया मांगे। का देखत हऊ बहिनी? चानी के पायल है, पूरा पूरी 40,000 रुपया लाग है। अब की धनतेरसवा में इहे खरीदे है। ई ना समझियो बहिनी कि चानी के पायलवा हम अपने लिए लिए है। 40,000 के पायलवा लिए है ई अपने पतोहिया के लिए। बाटिन मोहल्ला टोला में केहू हमरे जैसन सास, जे अपने पतोह के 40,000 के पायल पहिराए सके? अगर केहू होइहे तनी कमेंटवा कइके आपन नमवा बताए दिहियो। ऐसे ही नाही हमार नमवा लखपति है। जाए के तनी देख आओ मोहल्ला टोला में घूम टहर के। अगर कउनो सास अपने पतोह के 2000 के सड़ियो लाइ के दे दिए होइहे, तब वही लागे हमें कहियो। पतोहिया अगर पैसा मांगी तो उनके पैसवा ही जर जात है, कहिए हमरे लगे पैसा कहाँ बा? जबकि पैसवा तहिया तहिया के रखे रहथिन, बिटियवा के देवे खातिर निकर आवत है, आ पतोहिया के दई जर जात है। लेकिन हम ओहमन के नाही हई। भगवान के दया से जब हमरे सब कुछ बा, तो काहे अपने पतोहिया से लुकवाई चोरवाई? पतोहिया हमसे चाहे कुछ मांगे या ना मांगे, बिना मांगे सब कुछ लाए के ओका हम दे देइत है। अरे एक्के तो हमरे पतोह बा, कौन कही दुई चार 10 पतोह है इनकी सबके देवे के पड़ी। अगर हमरे दुई चार 10 पतोह रहबो करतिन ना, तबो वे लोग के देवे के लिए हमरे कौनो कमी नाय बा। ऐसे ही नाय सब हमें लखपति चाची कहथिन। उतना पैसा हमरे लगे बा भगवान के दया से कि अपने पतोह के लिए हम कौनो कमी नाय रखते। अब ई ना सोचियो बहिनी कि हम पैसा के घमंड करत हई। अरे उतना हमरे लगे बा तब कहत हई। पतोहिया रही नाही, गए रही अपने नैहरे। भैया दूज रहा ना, यही मारे गए रही अपने नैहरे। ओका अबहिन हम ई पैलवा देखाए नाय हई। सोचे रहे जब उ अपने नैहरवा से होइके आई, तब ई पैलवा ओका देखाइब। आज भिनहिए आ है अपने नैहरवा से, जात हई ओका पैलवा दे देब, ताकि उहो देखे कि ओकर सास ओका खियावे, पहिरावे, ओढ़ावे में कौनो कमी नाय रखतीन। लइ जाए के चार जगहिया देखाई, सबके कही कि देखो हमार सास 40,000 के पायल हमरे लिए बनवाए हैं, तब ना हमार नमवा बाढ़ी। बाटिन कौनो सास जे अपने पतोह के 40,000 के पायल पहिरावे। छठी माई के पावन परबिया, करी विधिया विधान, करी विधिया विधान। छठी माई के पावन परबिया, करी विधिया विधान। 3 दिन के कठिन बरतिया, निर्जल रही निराहार, निर्जल रही निराहार। 3 दिन के कठिन बरतिया, निर्जल रही निराहार, निर्जल रही निराहार। नैहरवा से आवत रहे तो बजरिया से इहे सुपवा लिए है, काहे कि छठ पूजा आवत बाय ना, यही से सुपवा लेते आए। ससुरे के पहिला छठ पूजा है हमार। वैसे हमरे नैहरवा में हर सलिए छठ पूजा होत है, लेकिन अब की जब अपने ससुरे में छठ पूजा हम उठाए लिए ही, तो का करे के अपने नैहरवा जाइब, यहीं रहि के अब की छठ पूजवा करीब। यही से नैहरवा से जब आवे लागे तो बजरिया से सुपवा लेत चली आए। सुपवा कैसन लिहे है बहिनी, तनी कमेंटवा कइके बतावत जायु। ए पतोहिया, पतोहिया रे, तनी पतोहिया देख तो हम काव लइके आए हई। तू आपन देखायु बाद में, पहिले हमार देखो हम काव लइके आए हई। तुहू कुछ लइ वइके आए हउ का? लइके आए हई ना, रुको देखावत हई। ई देखो काव लइके आए हई। ई तो सूप है, चौरा पछोरे वाला। ई का करे के लइके आए है? चौरा पछोरे खातिर सुपवा नाय रहा घरा में? अगर नाय रहा तो हमसे कहि दिए होते, हम लइके चली अउते। अम्मा, ई चाउर पछोरे के लिए नाय लइके आए हई। तब का करे लइके आए हउ? अम्मा, ई छठ पूजा के लिए लइके आए हई। जनतिउ ना छठ पूजा निचकाए गए बा। अच्छा अच्छा, ई सुपवा छठ पूजा के लिए लइके आए हउ। अबहिन लावे कउन जरूरत रहा? नैहरवा जब जातिउ हमसे कहि देतिउ, हम सुपवा दौरिया कुल लाइके तुहें दइ देते। अम्मा, अब की नैहरवा में हम छठ पूजवा नाय मनाइब। अब की छठ पूजा हम अपने ससुरे में करिब। आय, छठ पूजा ससुरे में करबू, लेकिन हमरे इहाँ त ई कुल नाय होत है। ई कुल हमरे इहाँ नाय होत है, तब न जाए तू अपने नैहरवा में करत रही है। अम्मा, अब तक नाय होत रहा, लेकिन अब से अब होए लागी। काहे कि हमार मनौती कुछ छठ माई से रहा कि हमार मनौतिया पूरा होइ जाई, तो नैहरवा से छठ पूजा ना कइ के अब ससुरे में छठ पूजा करीब। अउ उहो 10 घर से भीख मांग के। पगलाए तो नाय गए तू, भीख मांग के चलबू छठ पूजा करे? अरे चार मनई देखिहें तो काव कहिहें कि लखपति के पतोहिया सूप लइके दुआरी दुआरी भीख मांगत बा। अरे काव काव लागी तू हमसे कहि देव, हम लाइके तुहें दइ देब। का करे के दुआरी दुआरी भीख मांगे जइबू? अम्मा, वैसन हम मनौतिये माने रहे हैं कि हे छठ माई, अगर हमार मनौती पूरी होइ जात है, तो सूप लइके 10 घर से हम भीख मांग के तोहार पूजा देब। अउ उहो नैहरे से नाही, अपने ससुरे से। लागत बा गांव मोहल्ला टोला में सबके सामने हमार बेइज्जती कराए नाई। लखपति चाची से सब हम्मे भिखमंगिन चाची कहे लगिहें। यह देखो, अब की धनतेरसवा में ना हम तोहरे लिए 40,000 के पायल लेके आए हई। सोचे रहे जब तू अपने नैहरवा से होइके अइबू तब तुहें ई पायलवा देखाइब। जेकर पतोह 40,000 के पायल पहिरे, उ जाए के सूप लइके दुआरी दुआरी भीख मांगी? नाही, नाही, एकर परमिशन हम तुहें नाही देब। तू छठ पूजवा करे चाहत है करो, हम तुहें मना नाही करिब, लेकिन भीख मांग के नाही। काव काव तुहें चाही तू बताए देव, कुल तोहरे लिए लाइके जुगाड़ कइ देब। अगर तोहरे पूजा पाठ में कौनो कमी रखिब तब वही लागे तू हमें कहियो। अम्मा, ई हमार मनौती के पूजा है कि छठ माई हमार मनौतिया पूरी कइ देइहें, तो सूप लइके 10 घर से भीख मांग के हम उनके पूजा करीब। अउ हमार मनौतिया पूर कइउ दिहिन। का करे के अइसन मनौतिया माने रहिउ है? कम से कम एक्को दाईं हमसे पूछ लिए होतिउ कि अम्मा हो मनौतिया कइसे मांग जात है, तो हम तुहें बताए दिहे होते। गरीब के खियावे के मनौतिया मांगे होतिउ, गइया के रोटी गुड़ खियावे के मनौतिया मांगे होतिउ, दुआरी दुआरी सुपवा लेके भिखिया मांगे के मनौतिया माने कौन जरूरत रहा है? गउँवा में जाए के सबके हम केतनी लंबी लंबी हाँके हई, अउर तू हमार बेइज्जती करावे में लाग हयू। देखो अम्मा, छठ माई से जउन मनौतिया हम मांगे रहे, उ तो हमार पूरी कइ दिहिन। अब तो सुपवा लइके दुआरी दुआरी हम भिखिया मांगे जइबे करीब। छठ पूजवा में केतनी शक्ति है, अबहिन तू जनतिउ नाही। अगर सच्चे मन से जे केहू मनौतिया मांगत है, छठ माई ओकर पूरी कइ देथिन, जइसे हमार पूरी कइ दिहिन। अब तो दुआरी दुआरी हम भिखिया मांगे जइबे करीब। लागत बा ई हम्मे इहाँ रहाय वहाय देई नाही। हम तो सोचे रहे उ नैहरवा से आई तो ओका 40,000 के पैलवा देखाइब तो खुश होइ जाई। अरे उ तो भीख मांगे प उतारू होइ गए। का इज्जतिया हमार रह जाई गाँव मोहल्ला टोला में? तब अम्मा हम जाई। कहाँ जात हयू? अरे सुपवा लइके दुआरी दुआरी भिखिया मांगे। तब ठीक बा, तू जाओ, जब छठ माई तोहार मनौतिया पूरी कई दिए हईन, तो जाके दुआरी दुआरी भिखिया मांग के आओ। लेकिन तनी एक बतिया हमरो सुनो, अपने जान पहिचान में भिखिया मांगे ना जायू, नाही तो इहाँ हमार गुजारा नाही लागी। अगर अपने केहू जान पहिचान में मिलू जइहें, तो नजरिया बचाए के चली जायू, ताकि केहू देखे ना पावे कि लखपति के पतोहिया दुआरी दुआरी सूप लइके भीख मांगे जात बा। तब अम्मा हम जाई। अच्छा, तब तू जाओ यहाँ से। अरे काचही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए, पेन्ही ना बलम जी पियरिया, दौरा घाटे पहुँचाए, दौरा घाटे पहुँचाए। काचही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। अरे बहिनी, घरम केहू बाटिउ? बताओ बहिनी, हमरे भिखिया मांगत लाजे नाय लागत बा, हमरे बूढ़ा के लाज लागत बा। अरे मनौती मांगे रहे छठ माई से, हमार मनौतिया पूर कइ दिहिन, त भिखिया मांग के उनके पूजवा करीब नाही, त एहमे कैसन लाज और कैसन शरम। अरे ये बहिनी, बाटी हो केहू घरा में? के हयू? अरे बहिनी, भीख मांगे आए हई, तनी कुछ पैसा दे देव। अच्छा अच्छा, छठ पूजा के लइके कौनो मनौती उनौती मांगे रहू का? हाँ बहिनी, मनौती माने रहे है, छठ माई हमार पूर कइ दिहिन, तो आइके सूप लइके दुआरी दुआरी भीख मांगत है। वैसे बहिनी, तुहू जानत ही छठ पूजवा के बारे में? जानिब नाही, हमरे घर में खुदे छठ पूजा होत है। यही से तुहें देखते भरे में हम जान गए कि लागत बा तोहार मनौतिया कौनो जरूर रही होई, यही मारे दुआरी दुआरी भीख मांगत है। तब बहिनी, तोहरे जौन जूरे बटुरे लायक हमें दे देव, जाई दूसर दुआरी। अरे बाप रे बाप, ई हम का देखत हई? लखपति चाची के पतोह दुआरी दुआरी भीख मांगत हईन। चाची के दिना एतना खराब आए गए कि पतोह के भीख मांगे निकाल दिहिन। चल के ई बतिया अपने जेठानी के बतावे के पड़ी। अरे ए दीदी, ए दीदी, ए दीदी, तनी जल्दी आओ। का होई गे छोटकी, काहे बोलाए है? अरे बतिया का होई गए, काहे हंसत है? दीदी पूछो मत। चाची। कौन चाची? अरे लखपति चाची। का होई गए लखपति चाची के? अरे कुछ बतइबे कि खाली हंसते रहबे? का होई गए लखपति चाची के? तनी हमहू के बताओ, हमहू जानी। कैसे हम तुहें बताई? बतिया सोच के त हमरे बड़िए हंसी लागत बा। धनतेरसवा में लखपति चाची पतोहिया के लिए 40,000 के पायल लिए रही ना? हाँ, हमरे लोग के लाए के देखावत रहिन है। तनी जाए के देख के आओ, कुल हैकड़ी निकर गए उनके। 40,000 के पायल पहिरावे वाली अपने पतोहिया से दुआरी दुआरी भीख मंगवावत हईन। का बात करत है? अरे जौन कहत हई सहिए कहत हई। चल हट यहाँ से, तै झूठ कहत है। चाची के दिना एतनी गिर गए बा कि अपने पतोहिया से भीख मंगवइहैं। अरे उनके कमी कौने चीज के बा? हम जानत रहे कि तू हमरे बतिया के नाय विश्वास करबू। अबहिने हम देख के आवत हई, जाए के सबके दुआरी दुआरी भीख मांगत हईन। केहू 5 रुपया देत बा, केहू 10 रुपया देत बा। चाची के दिना एतना गिर गए कि एक एक रुपया के मोहताज होइ गईन। का होइ गए उनके 40,000 के पयलवा? अगर ऐसन बतिया है छोटकी, तो चल यही लगे चाची के मजा लिहा जाए। बहुत सबके देखावत रहिन ना, 40,000 के पायल अपने पतोह के पहिरावत रहिन। चल के तनी पूछी, का होइ गए 40,000 के पयलवा, बेच खाइन का? अरे तनी रुको दीदी, हमहू आवत हई। अरे ए चाची, चाची, घरा में बाटियो? हाँ? अरे बाप रे, ये लोग कहाँ से आए गइन? कहीं ये लोग हमरे पतोहिया के रहिया में देख तो नाई लिहिन? आए होइहैं वही के मजा लेवे। कहाँ जाए के लुकाई ताकि ये लोग हमें देख न पावे। एक काम करत हई, खटिवा के निचवा जाए के लुकाए जात हई, तब तो हमें केहू नाई देख पाई। देख लिहे, देख लिहे, तबो देख लिहे। अरे ए लखपति चाची, तनी खटिवा के निचवा से निकरबू? का करत हऊ चाची खटिवा के निचवा घुस के? चलो निकरो खटिवा के निचवा से। का करत हऊ चाची खटिवा के निचवा लुकाए के? अरे लुकान उकान नाही हई, यहीं कहीं एक ठो रुपया हमार गिर गया, उहे हेरत हई। अच्छा अच्छा, यहीं कहीं तोहर एक ठो रुपयवा हेराई गए बा। काहे नाही चाची, अब तो एक एक रुपया के मोहताज होई जइबू। वैसे का होई गए चाची तोहार 40,000 के पयलवा? बाय न घरा में, दे दिए है अपने पतोहिया के। जेकर पतोह चानी के 40,000 के पायल पहिरी, कौने जरे मरे उ जाए के दुआरी दुआरी भीख मांगी? तनी बहिनी 5 रुपया दे देव, तनी बहिनी 10 रुपया दे देव। अरे हमसे कह दिए होतू, जौन हमसे बनते 2-4 हजार रुपया हम लाके दे देते। का करे पतोहिया से भीख मंगावत है? कुल हैकड़ी निकर गए तोहार चाची। सही बतिया कहे से तुहें मिर्ची लग गई चाची, भभाए लाग। अरे मनई के हैकड़ई ढेर दिन तक नाय रहत है। ना कुछ जाने के ना समझे के, मुँह उठा के चली आऊ यहाँ मजा लेवे। पतोहिया से हम भीख मंगवावत हई। अरे कमी कौने चीज के बाय हमरे? अरे देखे तो है दुआरी दुआरी 5 रुपया 10 रुपया के लिए भीख मांगत रहीन। अरे उ छठ माई से कौनो मनौती माने रही है कि ओकर मनौती पूरा होई जाई तो 10 घरे सूप लइके भीख मांग के उनके पूजा करी। कौनो खाए के लिए भिखिया मांगे नाय गए बाय, समझियो? कमी हमरे कौने चीज के बाय? वैसे ही नाय हमार नमवा लखपति चाची है, ओकर मनौती के पूजा है, यही से 10 घरे गए बा भिखिया मांग के छठ माई के पूजा करी। अच्छा, तो एकरे माने जिज्जी छठ पूजा के तैयारी करत हईन। ई तो बड़ी गलती होई गए हम लोग से। हे छठ माई, जाने अनजाने में हमरे लोग से कौनो गलती भई होई तो ओका माफ किहू। का करी, बुढ़िया सबके 40,000 के पयलवे देखावत रहा, यही मारे आए रहे मजा लेवे। लेकिन हमरे लोग के का पता कि जिज्जी छठ पूजा के तैयारी करत हईन। जय हो छठी मैया।